बताओ, तू तो कहला तोका घरे लिया चलब। पहले ई लोदवा लोदवा लिया जाता, अब तोहार गाँव वाले ना देख लेंगे का? तो तोला गाँव वाले देख लेंगे तो बहुत परेशानी हो जाए। अले थोता पता ना आया है, अगवा के लोदवा ई ना खेते कहीं है, तो केहू ना देखे। अले, केहू देख ले तो? हले ना देथे, इधरी दूर तो जाए का है, कहीं ज्यादा दूर ना आया, हमार घला इधरी पाथा ही आए। ज्यादा ना दूर आ तो सब ठीक है, चला, जल्दी चला, जल्दी, नहीं तो केहू देख ले। हाँ, हाँ, थला, थला, जल्दी थला। देखत है दखिनैया, 8 बजिया, अबे तक ये ललकी उठबे ना, अबे पता ना का होई के, गेहूं काटे न जाए का? हाँ, जीजी कहे तो रही जल्दी उठ जावे। रतिया के हमसे बात करत रही, खाना बनावत रही, कहीं का बोलते चल जल्दी उठ जावा जाए, तब गेहूं काट लीन जाए, लेकिन ये तो अभी तक उठबे ना भई। ललकी, ए ललकी उठ। ई का रे, हूँ हूँ करती है, उठती ना है। हाँ जीजी, ई कावा करती हैं जीजी, तो हमका पता ही ना रहना। कबो हम इनके लगे सोई तो ऐसे तो ना करती हूँ हूँ। देख रे देख, कहीं कुछ तो होई तो ना गवा ललकी के। ए देख, देख, देख नहीं है, देख। हाँ जीजी, देखी जाए तो। ललका जीजी, ए ललका जीजी, उठा। उठ रे ललकी, का होई है? ललका जीजी उठा, उठा, उठा ललका जीजी। ये मच्छरो बहुत काटत है, वहीं रुकन कम मारी थी। परेशान कर दिया रात भर, सोए ना देता। सुबह गेहूं काटे जाए गया तबो। ले, खा। देखा जीजी, ललका जीजी हमका मार के हमार अँखिया फोड़ दी। ले, मच्छर मारत है, देखा रतिया पे। ले, उठियो वहाँ से, मुँह से आओ जल्दी। इनका वहीं बताई थी, इतना जोर से मार दी तोरे अँखिया में, कितना जोर से चुटिया लग गवा रे। अब वहीं इनका बताई थी, सपने में देखत हियाँ गेहूं काटे के जाए का और अब वहीं उठती ना आए हैं। ललकी, ललकी रे। आह, कितना अच्छा नींद आ रही। उठ गए? तो उठ गए? का भा जीजी, दखनैया का भा अँखिया में करे? का करिया भया अँखिया एकर? पसर के सोवत यहाँ तो इतना 8 बजे तक उठावा आए तो ओकर ललकी के मार दहू। इतना जोर से मार दहू, ओकरे लग गए हैं चोट। उठावा जाता है तो कहती है, "गेहूं काटे जाए के हैं, गेहूं ऐसे कटबू?" तो कितना जोर से मारे आओ करे, लग गया है आँखी में, कैसे जाए वो काटे? हाँ जीजी, इतना जोर से मार दू, हमरे आँखी में लग गया चोट, तो का उठाउतिन तो रहे। हाँ जीजी, हम अपने दखनैया के मारब का? बोला दिया, कुछ भी बोला दिया, हम थोड़ी ना मारे हैं। एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी, एका मारे आ। चला, चला पानी वानी गरमाई के एका आँखों को धोआ, एकरे लाग गए है चोट, चला जल्दी। अरे जीजी, हमका का पता कि दखनैया बैठी है हियाँ, हम तो मच्छर मारत रहे रतिया के। हाँ बौरा हो, तो का 8 बजे सुबेरवा सोवत या पसर के तो अबहीं मच्छर लागत है ना? चल के गरम पानी गरमाई के ओके आँख धोई दे, नाही तो हमसे बुरा केहू होए ना। चल, बजे भी पसर के सोवत ही है, केहू के डर लाज है ये ना आए है, ससुरे में यहाँ कि नैहरे में। का जीजी, का हम जानबूझ के मारे का इतना बोलत गया है? जानबूझ के थोड़ी ना हम मारे हैं, हम तो मच्छर मारत रहे, हमका का पता। चल दे, पनिया गरमा के धोई दी थी, मम्मा का आवा है। गेहूं काटे चले गया है बे, चला जल्दी धो दी, चला जाए, नहीं बूढ़ा ना आवे चिल्लाए लगी। अरे तू ही न पसर के सोवत या, और केहू ना आई, चला जल्दी। चला। का हो, तोता खेते कहीं तय तो तू तो एकदम खेते में रहते आया। अबे खेतवा कहीं देखा, गेहूं तेहूं तो आता था, तोरे गौने थे मनई तो आयन। का बा गौने थे मनई आयन? ई थमले ना काकी के खेत आते, ये तो मैं केहू ना आवत। तू ता ता तेहू ओबे ना तते, वा देखा मोथ मोथ औलत आवत यहाँ, दौलत फली आवत यहाँ, देखा। अले, उ मोथ मोथ औलत केहू ना और नाही, हमार ताती यहीं काती। ले, अब फिर पतला दाए, अब पतला दाए। हे ललकी, हे ललकी, दौड़ियो, दौड़ियो, ई देखिए खेतवा में मटुरुआ अटे का, अरे उहे हकलावा मटुरुआ। देख ओकरे साथ एक मेहरारू खड़ी है रे। का भैया मटरू, कहाँ से लौटे? ई खेतवा कहीं कहाँ जाता हो? और ई मेहरारू के है तोरे सतवा? अरे बलती ताती नमस्ते। अब भैया नमस्ते, लेकिन बताया ना ई औरतिया के आटे। अले ताती, ई हमार मेहलालू आ मेहलालू, हम बिदाए बिया क ले ही। का रे मटरुआ, अपने घरे में केहू से बताए ना और बियाह कैले है? तै तो गए रहे परदेस कमाए कि बियाह करे? अरे जिज्जी, गुंगो क मेहरारू मिली है, बड़ी सुंदर लागत है मेहरारुआ तो। अरे सुंदर तो हइये है, बस तनिक सांवर ही है और कुछ नहीं। सुना हो, थे हमार ताती हरे ही, नमस्ते कइला। ताती नमस्ते। देख रे ललकी, जैसे अपने रहा नहीं हकलावा वैसे लाया औरत, यही हो हकला, तब बियाहवे होई है का। अरे हाँ जिज्जी, सही कहती है, उहो तो ऐसे बोलती है जैसे ही बोलत है मटरुआ, ऐसे वो बोलती है। अरे नमस्ते बहनी, नमस्ते। का भैया हकलावा, त ये गए रहे, ये मेहरारू देखे, और देखबो भाई तो हकलही, जैसे अपना रहे वैसे मेहरारू लेता है। देखे ललकी, ई दखिनहिया पता नहीं काहे मुँह नहीं खोलत है। अब जैसे हकलावा रहे वैसे मिल गया, ओहू हकलाही। अब ये कह रहा, अब का बताई हम, केकरे सामने का कही? का रे दखिनहिया, का बोलत आई? का बोले जीजी, जौन बोले के रहन उहे तो बोले, आ जैसे यहाँ वैसे तो बोला जाए। का रे, जौन बोले के रहन उहे बोल देबे। देखो तो हम ताती अले हमका हथलई हथलई कहती, हमका हथलई तो हथलई दिने को, हम हथलई ना है, समझू? बली आया हथलई हथलई का है। अब भैया जे हकलाहा रहे ओका हकलाहत कहा जाए। अब हकलहिन तो कहे और का कहे मतरू भैया, देखा था। देखा, देखा, फिर थे हथलई हथलई कहती हैं। कद हमका हथलई तो हथलई दिने कहे, नहीं तो हम तो ठीक होए ना। अले तू तो आधे आए है, आधे धगला का ले लेबू तो हमरे माई बाप का के मनाई? अरे बहिनी, तू तो बड़ी तेज ही है। अरे कई बार बोले, अबे तू दुलहिन बहुरिया हो, आ तनिक कम बोला हो। जौन घुंघटाई है, उ देखा हम तो हथलई जात रही, अबे ई तो मुटकी है, मुटकी। कहती है, थम बोला, का थम बोली? तुम सब जनी ऐसे ये है। चला बहिनी, जौन होइए तौन होइए बा। अब बताओ, गाय वाय लेत हू कि नाही? जीजी, तोतलई का तो गावे जानत है, तो औरे कहती है, कहीं तोतलई गाय लेइहैं। हाँ, हम तो गावे आवत है, हम तो बहुत गावे बजावे सब कुछ आवत है। अले, हमरे गाँव में ना, हम तो सब कहते हैं बहुत बड़ी सिंगर बनी है। हे जीजी, देखा तोतलइयो सिंगर बने। अरे जिज्जी, बड़ी बड़ी बतिये है मटरुआ के मेहररुआ के, सिंगर बनी है। अरे रे, खूब गटा, खूब गटा। जैसे मटरुआ रहन वैसे अपन मेहररुआ लाए। अब तो मजा आए, खूब टाइम पास होए। ए जीजी, कहतू ना कि एक आध टोक गाय के सुनाई दे, हमहू सुनी तोतलावा मनई कैसे गावत हन। ललका जीजी, बड़की जीजी कहा? हाँ जीजी, तोतलइया कहा ना गावे क्या एक टोक? अरे कही थी, रुक, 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 कहा थी। अरे मटरुआ, कह दे एक आध टोक तहार मेहररुआ गाय के सुनाइन दे हमका सबका, जब आवत गावे त। ये वो थू ना, अब ताती हरे के सामने हमार बेइज्जती दिन चलावा, अब गाइन दा। तो हमका आवत गावे, ऐसे कहतिया ना, तो हमका सुनाइन दे थी। थाथ मोली दौला थथुला मोले थंकल, खलही में तिलथ बनाए मंदिल हम काहे का जाएब। थाथ मोली गौला थथुला मोले थंकल। खूब गटा, खूब गटा गा। और देख, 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 ललकी दखिनहिया कैसे गावत है। और देख बहिनी, एक आध टोक गाय देतू। अले, एतले आदे ना आवत, एतले आदे ना दाऊ, एतले आदे दूतल गाना तो बताए दी। का कहू बहिनी, कुछ समझ में ना आए, अब फिर से कहा तो तनी के। ले ता तई दूथल गाना आवत है, दूथल, ई वाला ना आवत। अब बहिनी दूसरे गाय दे तू फिर। ए ताती हले बत कला, फिर बाद में गाय के सुना दी है। हाँ भैया, अब तो आई नहीं है परिवारों में तो गौबे करी है। चला ठीक है, जात जा तू सबके। हाँ ताती, चला तई, नमस्ते। हाँ जय भैया, नमस्ते, नमस्ते। जाने हो, ये दोनों मेहररुआ अच्छी ना लागी हमका। वो दुल्फिया वाली तनी ते अच्छी लागत। अले, दुल्फी वाली बहुत सुंदर यहाँ, बहुत सुंदर यहाँ। हाँ, बहुत सुंदर तो है ये है। थला, थला, जल्दी धले थला, नाई तो ये सब तनी पहुँच जाइए ना, मामा बाबू का तुम चढ़ा देंगे, चढ़ा देंगे। थला, थला, जल्दी थला। कहा तही जीजी, जैसे रहन तोतलावा वैसे त आपन मेहररुओ लाए है तोतलही। अब तो खूब मजा आए। अरे दखिनहिया, तई कहा जाओ, कहा थी हम मजा आए। तब का होई है? अरे नहीं जीजी, वो जौन तोतलावा कहत रहा ना, खूब मजा आई बरे। हाँ, हाँ, चला गेहूँ काटा जाए, नहीं तो आप सबका लेट हो जाए और फिर इतना लेट आओगा है। हाँ, हाँ, चला काटा जाए। चला भैया बहिनी लोग, वीडियो अच्छा लाग हो तो बतावत जाए, चैनल का सब्सक्राइब करत जाए, लाइक वाइक कर दे जाए, तनिक वीडियो हमरो चले। चलते ही भैया बहिनी लोग, नमस्ते।